मार दे। चुप मारे अगर मार ये देब ना, गाड़ा मार देब, हाँ। अगर मार देब ना, लैट्रिन पूरे करे गलवा में लग जाए। या देखा, बूढ़ा टांग पसार के सोवत यहाँ आराम से, जैसे लागत है बहुत थकी मानी बाटी। हे अम्मा, अम्मा। का रे? कैसन चल्लात हू का रे? जात ही नैहरे हम। रोज नैहरे, रोज नैहरे, रोज नैहरे, तू तैयार ही रहत हिउ। रोज नैहरे जाई थी। का करे जात यहाँ नैहरे? जात ही घूमे टहरे और का, जौन है उबियावन लागत है। मजे के दिन होई गवा जौन है नैहरे गए, समझो तो हम जात ही यहाँ नैहरे। तोहका नैहरे नहीं जाए के है। तो ससुरे रहे के है? हाँ, तोहका यहीं रहे के है। हियाँ ना रहे के, हम नैहरे जाबे, जानू कि नहीं? अपने मन के है का तू चली जाबू? तोहार बिटिया जब गजब उठाए चली आवत है झोला बोरा, तो हर दूसरे महीने, हर दूसरे महीने, तब नहीं कहा तू। और हमारे इतना टाइम हो गया, हम जाए ना अपने माई बाप के देखे ताकई। हमरे बिटिया के दांत जी लगा, हमरे बिटिया के लाते धोनो नहीं तू। हाँ, हाँ, तोहार बिटिया इतना ही बड़की है, देखा तो वो ऐश्वर्या राय होई गई बाटे, दांत लगा ले, हाँ, यो ना बाटिन, हमरे जोगी ना बाटिन हो। हाँ, बैग लिहे चल दी, देखे कैसे तू चल देत ही, देखी, वो महारानी गाड़ा कहाँ बा, देखा तोका कैसे लिया जात हा। कैसे ना लिया जाए, ना लिया जाए ना, तुमका हम गते गते कूट ही ना हूँ नदी गाड़ू के, समझू? कूटी देबू, तोहरे आहे हिम्मत हमरे सामने कूटी देबू? देखा अम्मा, हम उतना दूर के सफर करब भाई, मैं ट्रेन पकड़े का है, समझू कि नाही? त खिंचाहिन जिन करा, हमें आराम से चुपचाप जाए दिया। तोका नाही जाए बा, तो नाही जाए बा, का ले जाबू हुआ? जाब अपने माई बाप के देखे और का ले जाबे? बड़की कलेक्टर होई गए हैं, इनके माई जब होई तब ले बैग तैयार रही जाए के बरे। आ जौन तहार कलुए बिटिया चली आवत, जब देखा तब बैग उठाए, तब तोका त नाही कहा तू कि का करे बिटिया चली आई यहाँ। हमरे बिटिया के तू लाते धोनो नहीं, जब होत तब कलुई कलुई कर, तो अपन चेहरा तो ही देख लिया। हाँ, तोरे बिटिया से ना हम लाख गुना नीक ही, समझू बूढ़ा, अपना नाई देखत यहाँ सुटल्ला पहिन के जौन है बैठी रही, रच के सूट उट पहिन ले आवत हूँ, जौन ना साड़ी पहिना करा। तोहार काहे जरत गया है? हमार न जरत के के जरे? बतावत हूँ। लिया देत यहाँ का? हम कहूँ मैक्सी पहिन ले ना, कहीं या मैक्सी पहिन ले बाटिन। अपना सुटल्ला पहिन के हियाँ हुआँ लपटराए के मरी, तब ना देखी, बतावत यहाँ है। पतोह, पतोह तीरा रहा। हाँ, तू सास हू ना, सास बन के रहा, समझू कि नाहीं? हमार ढेर के माई जिन बना। तो माई तो है यही है तोहार। माई हो तू ना, तो हमें जाए दे तू, समझू? सास ना कभो महतारी नाहीं बन सकती, जौन कही सही कही थी हम। पतोहू ना कभो बिटिया नाहीं बन सकतीन। पतोह कितनो भी कोशिश करे बिटिया बने के ना, लेकिन जब सास चाहबे न करे महतारी बन, पतोह कैसे काऊ कैले बेचारी? बिना सास के, बिना पूछन बैगा लेहे चल देबू घूमे। अब हम तोहका नैहरे ना जाए दे तो ना जाए दे। अगर हमें बिना पूछे जाए के होत ना, तोरे लगे आइत ना, पूछित ना, तोरे लगे इतना कबोहत ना करित कि जौन आए, "अम्मा, हम जाता ही नैहरे।" हमसे कह के तैयार भई हो? तो तोसे पूछे ही आए ना। हाँ, तो नहीं जाए बाटे। काहे ना जाए के है? ऐसे नहीं जाए बाटे। देखा, जाब हम नैहरे, उनका ना दिगाड़ो बोलाई लेके आवत है। अब ये महारानी गाड़ू देखी थी को कैसे लिया के चला जात ही मेहर के। आज उनका हम बिना कूच दे अपने मन के करही ना, तो आज उनका बिना लतियाए मानब ना। या देखा ना दिगाड़ू के चाचा फैला के चारों टांग ना सोवत है भैंसा ऐस। कसो ए, लागत रहन ना कहूँ बसियार जागा है दो चार 10 दिन के। ए स्वामी। हाँ, का बा? सुनत हा? बोला। हमें लिया चला रचिक नैहरे। चला। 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 ए महारानी गाड़ुआ, कहाँ माई के लियाए के जात हा? अबे बियाहे के कर्जा नाही भर पाए, बियाजू पैसा लइके। अब बाह बाही इतना लूटत हा कि बियाहे में सढ़ुआइन जूता चोरास त 10,000 दइ दिया। अब माई जितना ही नचावत यहाँ उतना ही नाचत हा। हे बूढ़ा, कम बोला, जबनिया बा खींच ले तो, समझो कि नाही? हमरे नैहरे के ऊपर कुछ जिन बोला कर, तोहे कितना बार समझाए, जौन कहे के रहो ना, खाली हमें कहवा करा। हिम्मत बा तोर जबनिया पकड़ के खींचे क्या? इनका समझाउबा कि ना बूढ़ा के? अरे चुप रह तू, एक तरफ कुआं बा, एक तरफ खाई बा, कहीं और जाई हम, माई के ओर जाई, तोरे ओर जाई? तू खाली खाए में कुछ स्वामी बस। चुप रह, चला। हे माई, जानता हूँ, गुस्सा ना लिया के जाए दे। लिया के जावे तोहार बद्धा निकाल ले महारानी गाड़ू हो। आज इनका माई के लिया के गया, तू ही मूड़े चढ़ाए आ भगवती गाड़ू हो। देखा था के सोल्टा बोलत यहाँ ये। माई जानता हूँ, रोकत नहीं तो रहे दे, बैग रखे ना चल जाए। कातक चढ़ के इनका मार दे तो मैं हुमुच दे निपुर जाती ने। तोहार आज हम बलबलाहट निकारिन ले माई हो। अरे, अरे, तू पहले अपन बलबलाहट निकाल, समझू जौन बुढ़ाई दाई एकदम जवान बने कोशिश करत यहाँ। इहे महारानी गाड़ा मूड़े चढ़ाए बा एका। एका ना देके हम एक दिन में रुअबदा झार देई। चुप रह जा। हाँ, सुना, बड़ी चुप रह। रुअबदा झार ए, चुप हो जा, चुप। अब बतावा, माई तोहरे ओर से बोली, इनके ओर से बोली, दुई दुन्हा जने अपने ही हो, तो आपस में कॉम्प्रोमाइज करके ना क्लियर समझ लेकर है। का करे, तोहरे ससुरारी जाए के मन है का? थोड़ा सढ़ुआइन बा ना, वहीं से थोड़ा बात करवाएंगे। ससुरारी तो तोका आज न लिए जाए देब, लियाए मेहरारू, चाहे जौन होइ जाए, पैसा जाए बियाजू फलनवा किहाँ भाई आए रहा पैसा मांगे, हमका ओका एक बियाज देइ बाटे। नैहरे त आज हम जाए के रहा, चाहे दू चार ठे लहास गिर जाई, समझू? जाबू नैहरे? जाब नैहरे। जा देखा तू, चल जा, देखी कैसे तू जा, तू जा। चला। नया नया बियाह बा, माई का हल्ला मचाया हो, तू चाहत हो हम कमाए चला जाए मेहरारू छोड़ के? ए महारानी गाड़े के देखा ना, ते माई छोड़ अपने, ते मेहर के लेके रहो, ते माई के बात न मनबे। अब माई तोका छोड़ दे। देखा, देखा, पहिले एक मेहर चाहे जौन करवाई डावे, ई मेहरारू का आएगी जब से हमरे घरे मा माई के रिश्ता तोड़वाई देती है बेटवा अब हाँ से। जौन बनाए बनाए देत ही खात या चढ़े चढ़े ना, जौन इतना गबर गबर बोलत या, सारा घरे काम समेट के करे पड़े ना, कुल भूल जाबू। चलबू की पंचायत करबू? हाँ, ना दिक्कत, चला, का हमें मारता है। माई के आदत है बोले, जानते हो, इनका बोले तू चला। अब हाँ, सही कहा था, कुत्ता भूकते रहे, हाथी अपने रास्ते चलते रहे। तोहर क्या मतलब, हमार माई कुत्ता है नहीं? नहीं, हम का करे कहिए इनका कुत्ता बिल्ली। ए, माई, तू जानते हो, अपन बनाए खाए सो जाओ, हमसे आओ एक महीने बाद। जा भगवती गाड़ू हरे, जा तोहका सबका हम घरे में घुसे न देब, रूम में मार लेब ताला, तोहर सबका पर भलाई हम छोड़वाए देब, कहन भैया जीते भौजी राण। आवा। ए, का हुआ है? जवान कूदी हो ना बर्धवन के ना, ऐसे चलते कमर मचकाए के ना, बात सुन ला हमार। हाँ, सुनावा। चलते तोरे नैहरे, अपने माई से ना कह दू ना, जितना पैसा हमरे बियाह में खर्चा बरा, ओकर आधा दे देंगे, ठीक बा? चार चूल्ही का आग दे देब, लेके जर जा, समझा? ए, सुना, सुना, तोहरे चक्कर में तोसी बियाह करके ना हम परदेस कमाने आ जाते ही, और माई हमार काऊ कहा, आज तक कर्जा नहीं भर पाए बा। अरे तो नदी गड़ तोहर माई कर्जा भरे जाओ, फर के पार्टी चली जाए, काऊ करे हमार माई बाप तोहे दे पैसा, काऊ करे दायजा दहेज दे, समझे कि ना? जोन मिले पावे के रहना, मिल पाई गवा, अब तोहे मिले ना चार चूल्ही का आग, समझे? सुना देखा, तोहार बियाह बा, हमार बियाह बा, मतलब बियाह में जितना खर्चा बा ना, ओकर आधा जिम्मेदार तू से, आधा जिम्मेदार हम, तो आधा पैसा दिवा दो अपने माई से। काहे के देवाई दे हो, काहे के देवाई दे बतावा? और सुना, जवन तोहार बहिन है ना, हमसे जवन जूता चोरवाई 10,000 ले रहे ना, वो वापस करा दो, काहे से ना कर्जा लग दे रहे। तोहार तो जौन माई बाटी ना, फूटी कौड़ी हमरा बियाह में ना चढ़ा रहे, लेकिन गहना तक ना दी नदी गाड़ू, कुल पीतर पीतर के गहना पहिन के आए रहे। आइया बड़का हुआ कहत हम माई से देवाई दे, देवाई दे, देवाई दे, अब ले ले हम। तोहार बहिन जौन है ना, खिचड़ी खा के जूता चोराए लेन, और ओकरे बाद कहिन 10,051 के नीचे जौन है, छोड़ब ना जूता, देब ना, हुआं बेइज्जती करा दीन हमार, 10,000 देख पर हमका। अरे नदी गाड़ू, कितना निक जूता पहिने रहे ना, देखे है, ओ सियन हमरे घरे के ना कौनो नौकरो जूता नाहीं पहिनते। अरे भाई, कर्जा लेके पैसा दे रहा, जूता चोराई, ठीक बा? अरे तू कर्जा लेके दे, उसे हमसे काले ना देना, सीधा चला कि चाही ना करे, समझा? चला। आवा। चला, बिना पैसे ले हम थोड़ी मारा तोहरे माई से, आधा पैसा जरूर लेब। आ तेरी की। चल बा। तोहरे माई घर यही है? और कौन घर है का? हुआँ महला दो चार है का? देखू, कौन दूसरे घरे ना जाए, कौनो कूट देंगे ना, सही हो जाबू। अरे नदी गड़, तू अपने आप के समारा, मार चक्कर छोड़ा। और बाकी अभी बाहर खड़े रहबा। आज एकदम चमकत हो। हाँ, तो काहे ना चमकी, मन तोहार का जाता है, अपने नैहरे ना आवत ही। चला ठीक है, कि फोटकी फोटका ज्यादा निकल आई बे। उ तोहरे माई क देने आटे नदी गाड़ू जाने। चला। जैसे तोहार निकुरवा चापर हो, चला जा तो बड़ा बड़ा दतवा, वैसे उहा उहा, आवा। और नचनी नहीं कुल का लड़का आया है। आवा। ला, आइ के तोरे नैहरे। कैसे लेटे बरे इतना तू कौन हा तू? जैसे लगत घरे आराम ही ना करे बाट्या। ज्यादा बोला ना, अपने महतारी के बुलावा, हमार आधा पैसा दे, ठीक बा? देखा तू रास्ते से पैसा पैसा करत आवत आवा ही तोड़ाई जावा, एकरे अच्छा है चुप रहा तू। अच्छा, तू हमका मरवाबू? का करे हम मरवाऊ? नाहीं, गुंडा बुलाए हूँ का? हाँ, बुलाई का करबा, बोला। गुंडा बुलाए नहीं, हाँ, मरवाबू? बुलाए है गुंडा, तोरे पर चढ़ के मरी हूँ गुंडा। अच्छा, मरवावा। हाँ। हम बैठे मरवावा। बोला कर मारे हमका। के मारे तोहे? हम मार खाए तो तैयार है। देखा कुकुरे बिलारे के छुअत ना, अपन हाथ गंदा करे बरे। देखा फालतू बकवास ना करा, अपने जौन है माई क बुलावा, शादी में जौन पैसा खर्चा भवा पूरा मार दे आधा। तो हमार माई बापू का ठेकेदार नहीं है। तब तो तोहार माई कहें कि हमार बड़ी इज्जत हमरे गांव बा, हमरे दुआरे बड़का डीजे, रथ और लाइट अच्छा अच्छा आवे चाही, ऑर्केस्ट्रा आवे चाही, मंगाए लोग, अब पैसा के भरे? तब तो तोहार चोर बपो कहत रहा कि जो है तोका मोट मोट नौलखा हार पतोह रानी लेके आओ, मोट के छागर लेके आओ, मोट के हाथ पेटी लेके आओ, लेकिन नदी गाड़न के कुछ ना जुहान, एक ही हमें ना झुमका तक ना आई दी है। ज्यादा ना बोला, अपने माई क बुलावा। माई हो, ये माई। का बिटिया, आ गऊ? अरे तोड़ तार दे। अरे तू थका यहाँ उठबा? और बतावा, भले हया? हम यहाँ और बतावे ना आई, ठीक है? हम भले होई ना भले होई, ओसे तोसे मतलब ना, ठीक बा? अरे का दामाद जी, काहे गुस्सान है? हम गुस्सान ना है, जितना भी यहाँ पैसा खर्चा के है, हमका आधा पैसा चाही, आज के आज अब्बे यहीं लागे चाही। केस में अब्बे चाही? तब तो कहा कि हमका सुंदर लड़की चाही, दहेज जौन है एक रुपया ना चाहिए, इतना खर्चा खराबा करे, अबे चली तुमका आधा पैसो देई। चुप रहा भाई, ज्यादा ना बोला, ठीक बा? वहीं लागे सुंदर लागत रहिन, खूब मेकअप चपोरे रहिन, 2 इंची तक मेकअप लगा रहिन, सात परत चढ़ा रहिन मेकअप के, लेकिन जब शादी के एक दिन बाद मेकअप धोइन, सकल जो है भूत है और फोटकी फोटका है। पानी लेता हुआ, पानी, पानी। अरे चपाऊ, तू अपन ना देखे जौन भगवान तोर चापा चापा दांत दे हैं, 2 बीता जमीन खोद न हुआ। जो पानी लेके आओ। का करे हम पानी लेके? अरे लेके आओ, लेके आओ, दामाद जी आज हम पियासा है। माई, लाइट, लाइट का? ई बतावा, हमार बिटिया इतना नगद के रही, जब ओकर क्रीम उरीम लाई देबा, तबे तो लगाए। अरे भाई, जे सुंदर होता ना, वो बिना क्रीमो के निक लागत है, लेकिन जे सुंदर नाहीं होता ना, वो क्रीम चपोरे, मुँह में मेकअप करे, तब निक लागे। चला, यहाँ बड़का बकवास करे, यहाँ पानी पिया। हे हई जगाड़ू, अपने घरे ना जब रहत रहे ना, 22-22 हजार के क्रीम लगावत रहे, तोरे यहाँ तक कि फेयर एंड लवली ना 10 रुपये जुहात है। हम पानी न पियब, ठीक बा? हमका चाही खम्मा। खम्मा ये पिए आई, यहाँ जना गोदाम है का खम्मा के? मतलब दारू, दारू चाही, दारू। हाँ, समझत ही। दारू गांजा पिए आई। हम पानी सानी ना पिए, अगर तोरे घरे दारू हो, दारू लेके आवा, नहीं तो बात ना करा। दारू ना बाटे। हाँ, दारू ना तो बोला ना। पहले इधर सुन ला, तू जब खम्मा पिए आया है हियाँ, तो अपन लेते आए होता। तोहार सगे रिश्तेदार है, ठीक बा? तोरे यहाँ आई है, सेवा करत तोहार फर्ज है। घंटा से ऊपर हमारा फर्ज है, समझा? रिश्तेदार आवत है ना, मिठाई लेके तो मुँह झुला के से चला हुआ भिखरी की नाई। ज्यादा ना बोला, ठीक बा? बड़ी बड़ी ना बोला। का ज्यादा बोलता ही, लखा दिन सुगरी की नाई। समझावा उनका, समझा लिया। का समझा ले, तू खुदे गलती करता है, सयान हो, तू तो लड़किया हो भाई। कुल छोड़े बतावा। हाँ। जौन है सड़ुआइन कहाँ गइन? कौन सड़ुआइन? अरे बिछुआ वाली, इनसे जौन छोट है। अच्छा, वो पढ़ाई गई बाटे। देखा, जौन वो जूता चोराई 10,000 रुपये ले रहे हैं ना, हमार के पैसे वापस कर दें। ई कौन रीति है भैया, देहे के बाद वापस ना कइ जाता है। अरे भाई, वहाँ खिचड़ी खाए लागे, माड़म में बैठे रहे, सबके सामने जौन आए, कहीं 10,051 ले, तो हमका पोज में जौन आए, वो आवाज में देख पड़ा, लेकिन एक ना जब हम कर्जा लेके दे रहे, कर्जा लेके। हाँ, तो कर्जा अपन वहीं भरे, अपने माई गहना उहना बेच के। अरे भाई, पूरी सदी हमार कर्जा से भाई बे, शादी के फंस गए, आधा पैसा दे दे, नहीं हम बर्बाद हो जाब। अरे नदी करू तब का बहबाई मारत रहा, रथ लेके आओ, डीजे लेके आओ भाई। तू से मंगाए रहा, हम लेके ना आए। तू कहू भैया, हमरे यहाँ बड़का डीजे, रथ, साउंड, लाइट आवे चाहिए, ऑर्केस्ट्रा आवे चाहिए, हमार बड़ी इज्जत बा गाँव में। हाँ, तो बात तो है ही। अरे, अरे, हट से। का हो, कब आया? अरे यार, आए जानते हैं, हाँ। कौनो इज्जत पानी कुछ सब करते नहीं है यार। अरे, कौन इज्जत चाही? अरे यार, खम्मा में व्यवस्था करावा। चला, हम व्यवस्था करा देते हैं, आवा। चला, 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 चला। आवा। वो देखला। देख तो बिटिया बेवड़ा है काई? बेवड़ा ना है, ननदी गढ़ में दुई नंबर के बेवड़ा बाटे, समझू कि नाही? अरे, उ वही हाल है। के गहने, उहो नदी गढ़ एक नंबर के बेवड़ा बाटे, और चलत गए ना, अब है पिया के ना, जितना ऐसे पैसा ले है ना, कुल निकाल ले। जाए तो भड़ुआ है एक नंबर के नदी गढ़, ओकर पीछे पीछे हम ना घूमे, समझू? उ कहूँ भी बिलात रहे ना, हमें ओसे कोनो मतलब ना, हमें खाली ओसे एक चीज से मतलब है, खाली हमें कमाए कमाए पैसा दे बस। सही कहा था, बाबा, चला अंदर। चला, चाय पानी कुछ अब दे। हाँ, चला, पकौड़ी बने, पकौड़ी। हाँ, चला। आवा, जानते हैं? हाँ। तू हमार सही रिश्तेदार आ, तोहार ख्याल हमसे तो रखबे कर, बैठे अब। अरे यार, एक तुहिन जानते हैं, हमार जौन ख्याल रखा था, बालकी हमारे जौन सास ओस हैं ना, हाँ। ये सब हमका कचरा समझत हैं ना। हाँ, पिए अब। ला पकड़ा। मजा आवत बा? ई बतावा, हियाँ केहू आए था ना? नाही यार, हियाँ केहू ना आए, आपन एरिया है, ठीक बा? अगर देख लेंगे ना, कहीं ओकर दमदवा जो ना दरुआ है, बेवड़ा है। अरे यार, हियाँ केहू ना आवत। पिए, पिए, जल्दी पिए। एका सारे का देता है, रुक रे। अरे जाए दे, अपन चेला है। बहुत कड़वा लागत यार। और का मीठा रहे का? चीनी डाली होता। एक काम करे जानते हैं? हाँ। अब तुसे पिए, हाँ। हम जाते अपने सास को हड़काए जानते हैं, जितना शादी में पैसे खर्चा बा ना, अच्छा। वो आधा लेब। अच्छा। हाथ से पिए। ठीक बा, ठीक बा, जा। और कौनो दिक्कत रहा जानते हैं, बताया। ठीक है। ठीक बा, जा। ज्यादा जिन पिए मर गया बस सारे। जानते हैं? अबे अपने पैसे के पिया होते, अब बदवा में जब मिलही सजोग ने, हाँ। तब उनकरे कुल पैसे खर्चा करवाओ। ठीक बा। हाँ। है। कस के जोर जोर बेनवा चलाओ। हम ऐसे भाई का कस के जोर जोर चलाई? हाँ, तोरे घरे रोज रोज नहीं आवते, कबो जब आई तो बहनी जो ना अच्छे से रिस्पेक्ट से बात नहीं करती तू। अरे का वो बात करी तू अच्छे से, अबे नहीं कुल मिठाई उठाई लेके। हमेशा मिठाई में बरे तहार लाला गिरा रहत है बिट्टी। अरे माई रे, इनकर देखला नदी गाड़ू के पूरा चप्पलवा सप्पलवा पहिने कुल चला आई हन हैं। हे, हे भगवान, कितना जोर गन्हात बा, कितना दारू के पियत हैं। ए बुढ़िया, चुप। हाँ, गन्हात है हम। बोले सहूर ना बाटे। देखा, फालतू बात ना है, जवन जूता चोराई हम दे रहे 10,000 रुपये तोहरे बिटिया के, उ अब्बे हमारे यहीं दम पे वापस चाही, और जवन बियाह में खर्चा करे रहे, हमका पूरा पैसा चाही। अबले आधा मांगत रहा, अब है पूरा मांगे लागा। हाँ भाई, हमका पूरा चाहिए अब। भियान कहबा कि पूरा जमीनी हमरे नामे कइ दे। देखा, तू हमार जौन जूता के चोराई पैसा, और ओकरे बाद जौन पूरा पैसा शादी में जौन खर्चा बरा, तू ओकर देता हूँ, ना देता हूँ, और जौन तोहारी बिटिया बा ना, ये ना बुढ़ा चुकी, एकर जवानी सेकंड हैंड होई गई। अब जौन तोहार दूसरे नंबर के बिटिया बा, हम ओकर ले जाके जाब। ए, जवानी तोरे माई के सेकंड हैंड होई जाए, तोरे बहिनी के सेकंड हैंड होई। हमार ना अबई वैसे ही बाटे, एकदम माजा बेन तेन। चुप रहा, फालतू बात ना करा। हमार जूता चोराई पैसा वापस कराओ तो नहीं, नहीं हम तोरे बिटिया के लेके जाई। एक रुपया वापस ना करब, जा अपने घरे चुप मार के। हम अपने घरे न जाब, हम आए तोरे यहाँ यहीं रहब जब तक हमार पैसा ना वापस कर देबू। हे देखा, चार जने के बोलवा के ना छिनवा के बहरवा बहवा देबे बहाँ। अगर बहरवा बहवा देबू ना, तो तोहरे बिटिया से हम तलाको ले लेब। अरे नदी गाड़ू मारे है, एकदम सुबिवाई डाए बाटा जब से आई है। कैसे तलाक ले लेबा मार के मोहन ना? एका समझाइल ठीक है, एका समझाइल ना, एका अगर हम मार देब ना, तो फिर धरती में चली जाए अंदर ही। अरे तो हु हाथ गोड़ बा, उहो धइक तोरे। अबे जनता ना, घर में सबसे तेज है मारे, ओरे मार देब ना, जे दांत बाटे ना, झड़ जाए जब। नात बात रिश्तेदार आओ तो कैसे अगर अच्छा इज्जत व्यवहार ना दे। अरे जब नाते बात वैसे हन, पी के लुंड भा हन, तो का करे घरे के मनई? जब तोरे ही हम आए, हम कहे खम्मा उम्मा रखे हो, दारू उरू पियावा, जब तुसे ना पियावत गया, तो हम गए उन्ने में पियाए ना। अरे तोरे लाजे ना लागत है कि बूढ़ा जवान है, खम्मा मांगत है। ए लड़की चुप रहो। काऊ चुप रही, काऊ चुप रही, बड़का रिश्तेदार बना है ना। पैसा हमार चाहे हमको, तुम्हार पैसा दे दे, हम चला जाब, ठीक है? अरे का खन के गाड़े है, पैसे तोहाँ दे दे, पैसे जौन देहरा खत्म होइ गवा। हमरे शौक ना लग तोरे ये मना, अब ठीक उतार दुआर घेरे। हाँ तो जा ना निकर के ऐसे। हमका 10,000 रुपये जूतो चोराई वाला और शादी में जौन खर्चा बरा 4.5 लाख रुपये हमका चाही, मतलब 4,60,000 रुपया अब दे, हम अब लागे चला जाब। का बिटिया, यही बदे इनका लियाई का उहा, ऐसे बढ़िया अकेले चली आई हो तू। चुप रहा। का तई भड़ुआ सारे ना अब्बे बैठा रहा सीधे से, ना इतना मार के तोहार हाथ गोड़ तोड़वाई, भूसा करवाई के तोहरे घरे तोहका भेजवाई दे, समझा, बोरम भर। हमार पैसा अब्बे लावा दा, वही पैसे में हम दारू पीब, हमका एक पैक और चाही। एक पैक जाके अपना माई से मांगा, जौन सुटलना पहन के पूरे गांव घूमत है, ना कटाए हैं। पहले सुना दीदी। हाँ। जवन हऊ चमेला तार सहेली कहा थे नहीं, भड़ुआ साले हुए तो सीख लू का? नाही, ओकरा हम कपड़े सीख लेबै। हाँ, लागत तहार सहेली है ना? तहार है, चमेला बुढ़ा गई है। हे, तू हमार पैसा देत हो कि ना देत हो, का बतावा? पैसा हम ना देब त ना देब, ना देब। तोरे पैसा ना बे? नाही, पैसा हमरे नाही है। जवन तोहार रोडे पे रूम बनवाए, वो हमरे नाम कह दिया है। देख रहा, हम कहत रहे, ई आज ना, आज एका कहत भियान ओका कहे। हमका भाई देखा, पैसा चाहिए तो अपन तू जो ना रोडे वाला रूम हमरे नाम कुछ ना देब, कुछ ना देब, जवन करे खो जाए कइ ले। ए, ज्यादा कर तोहरे नशा चढ़ गया होई ना, तो बता दे, भा नशा तोहर कुल उतार दे भी दरहिन। अब हाँ तू भूल जा, बस समझा कि ये दमाद है। रानी, दारू का नशा नहीं है मुझे, मुझे तुम्हारा नशा है। अरे तो अपने माई के नशा करा ना, हमार नशा रहा तो करे के। सीधे से काम करा, उठा और चला अपने घरे, उठा। तोहिन तो कह रहे हो चला नैहरे, अब नैहरे आई तब कल आई चलता हूँ, अब रहा नैहरे। अरे हैजा गाड़ू, हम ना जानत रहे ना तू मरबा एह तरह के, जो ना कि चाहन करबा हमरे नैहरे आई के। पहले सुना, तहार नैहर ना होता, ससुराल है, समझा? चुप रहो, चुप रहो, लड़की के समझाए ला, एक अगर जवन चप्पल मार देब ना, अबे चप्पल जवन है ना, हगम उड़ा के लाई। मार दे, मार दे, मार दे। चुप मार अगर मार देब ना, गाड़ा मार दे अब, हाँ। अगर मार देब ना, लैट्रिन पूरे करे गलवा में लग जाए। इतना दूरी धरा। तो समझ में ना आयो कि माँ भी बेनो है ना, फाट जाए मुँह ना। घरे चला। अरे, पूरी मार, छी, छी, छी। अरे, पाप पूत देबा ना, दिगाड़ू, हटा। चला घरे, उठा। ए, उठ बेवड़वा सारे, उठ। जाके बिटिया सोवत बा, सोवत जाए। मारा दी। चला दीदी, पकड़, चला आवा।